दिमाग खराब है, ना पैसा ना कौड़ी, कहाँ जाई, मर जाई अब दादा। कहाँ रहे हो, लड़चटाई कर रहे हो? मने ई चबिया धई के लइके चला गया रहा, तब से बैठा हन, तलवा नाहीं खुला है। कहाँ गए रहा तू? अरे सार, हम कहूँ गए ना कि कहूँ पैसा मिल जात तो लाई दाल ना है, 4 दिन से खाए के हैं, खरीद लाई। हमें मोटरसाइकिल चाही। का चाही? फिर से कहो तो। मोटरसाइकिल। अरे लड़चट्टो, तुम्हें मोटरसाइकिल हम लाई पाए, दाल नाहीं खरीद पाई था 1 किलो, मोटरसाइकिल कैसे ले जाबे? कहूँ से लियो, हम ना जानी थे। देखो भैया, ये मोटरसाइकिल है, ये सब हमसे ना बताओ, पचारा ना बताओ, ठीक है? हम ना लेवे पइबे, हमार पहुँच ना है। ये का है? ये का है सार, तोरे नाहीं बिलगात है, पैसा कौड़ी कुछ घर में है नहीं, कैसे ले दी? तो ना लेबो तो एकर मतलब? हम ना लेब भैया मोटरसाइकिल, हमार पहुँच ना है। तो हम जाए थे नदी नालम कहूँ बोर बाहर आई मर वर जा अब्बे। सार तू धमकियाई के लेबो? तब का? सही मर जाबो सार तू? हमें कुल मिला के चाही ना, तो हम ना जानी था, हम मर बैठो सार, बैठो। तू सार जब से बड़ा भयो है जवान 18 साल के, जब से हमें कच्चा कइ दियो सार। अब हम कहाँ जाई? केकर जाई भैया, लड़चटाई कइ के हम मांगी पैसा, ही बताओ। हम ना जानी थे, तू लड़चटाई करो चाहे जौन करो, हमें मोटरसाइकिल अब हो जाई सुतही पा लइके आई, और साल भरे में यहाँ 10 गुना हुए, मरी हम। अरे तो ओली कमो कमाए ला, दे दियो, जाओ। कमाए नहीं लाड़ लगबो सार। जाओ, ले जाओ, हम ना जानी। चूतिया सारे। हाँ भैया, का हाल चाल है? और सब बढ़िया है? हाँ, हाँ, सब बढ़िया है, हमरो सब ठीक है। ये बैठा हम जात रहे थे मार्केट टहरे। और हो जोखन, का हाल है? हाँ, सब बढ़िया है। का हाल चाल भैया? अरे हमहू बस ऐसे टहरल रहन। अरे एक ठो हमरे भैया यार बहुत कच्चा किया है यार। हाँ, तब? असल में वो जवान तो हो गया 18 साल का है। तो ब्याह शादी कइ दियो। ब्याह शादी कहती ना है। अरे मोटरसाइकिल ही कहती अटका, पैसा कौड़ी है ना है। तो कहूँ अगर यार जुगाड़ होत यार तो कहूँ सुतही पर पैसा देवाई देतो भैया। एक जने दोस्त हुए संपर्क में है। पैसा दे दे हैं? पैसा जितना चाहिए उतना ले लियो। मने ज्यादा ब्याज व्याज तो नाहीं लगई हैं? ब्याजिया लगावत है, हिसाब किताब से लगावत है। और चला जाओ, पनवारी नाव है, पनवारी बनिया। पनवारी बनिया है? हाँ। कैसी परी? 1 किलोमीटर है, उनके ऑफिसिया है, वही घर है, ऑफिसिया बनाया। अच्छा, जौन मोरंगवा के दुकनिया खुला, ओकरे बगलिया जौन एक ठू किराना के दुकनिया, उहे तो ना हुआ? वही दुकनिया हुए, बस, बस। कबो कबो बंद रहत है। वो हमेशा बंद ही रहत है। हाँ, अगवा ढाबली वाबली धरा है ना? ढाबली रखा है। अच्छा, अच्छा। हाँ, उनके 2 नंबर व्यापार है। अच्छा, 2 नंबर ही के दियत है ना? 2 नंबर के दियत है, ब्याज पर पैसा दियत है। चलो ठीक है भैया, तो हम जाइत है, दियर हुआ था ना, उतार कार रख के हम बूढ़ बाहर आई जाम ना। नहीं, नहीं, जाओ ले लो भैया। हाँ। हाँ, पनवारी बनिया तुरंत बहुत बढ़िया आदमी है। ठीक है, ठीक। ठीक है। का का लिखो? लिखो, जौन है गोबरे। हाँ, गोबरे लिख दे भैया। 50,000। 50,000? हाँ। हाँ। चिरौजी। चिरौजी? हाँ, ठीक, उन्हों लिख दे। 45,000। 45,000। अब होके ना लिखे रमबलिया के रे। अरे सार, हम तुम्हें 20,000 तनख्वाह दी थे, यही खातिर भुला भुला लिखा था, बात तू चापर कह देबो हमार। अरे यार, ए भैया। भुलाए गया ना भैया। और गुप्ता जी? ठीक है, हिसाब किताब होता बैठो, उसे बताइए। अरे तो हमहू यही कहती आयरन भैया। तो का हिसाब होइ गए? अरे सुनबो यार, हे गुप्ता जी, सुनो ई। हिसाब तो तू पचरा पिया ले हो ना जान पाई थे, हिसाब किताब हम लिखवाई थे, तू आओ भैया, भैया तो भाई जोड़ लेओ, तो भाई काम रहा यार। बैठो इसी, का भाई? अरे ये ने बताई ना यार, एक ठो काम रहा, अगर करत हो तो कह देते हो। कौन काम रहा? तोरे ये ने दोस्त मिला रहे, जोखन। कहने कि चला जाओ उनके पनवाड़ी की बनवारी गुप्ता ही ऐसा कहीं ना। और वो सुतही पैसा दिए थे। तो जोखना हम ही बताई सी। तो ही बताइस रहा। तो कितना चाही? अरे मोटरसाइकिल लिए रहा, 1 लाख रुपया दे देते हो। तब 1 लाख तो दे दिया, मगर ओके ब्याजवा। अब भाई जब लेबे तो ब्याजिया तो भरही के परी। ब्याजिया तो भरही के परी, 40% ब्याज लागत है भैया। अरे तो 40% ज्यादा नहीं बतावत हो यार। तो भैया गरज होई लियो नहीं जाओ। कुछ कम कइ दियो। नहीं, कम ना हो पाई। अब कहा 2-5% कम कइ दी और ये सोचो ज्यादा तो ज्यादा। 30 पर ना आई? 20 पर ना दे पाई। 30। 30 नहीं, 35 पर कहा दे दी तुम्हें। अरे भैया मजबूरी है तो करही परी, दे दियो बाबू। पठाई सी 200 तब दे दी, अब नहीं 40 तो ये कई साल के हो, जैसे कई साल तक ना दियो तो ये 30%, नहीं तू महीनों में जोड़े बैठा रहो। अब जैसे 1 लाख तुम्हें देबे, हाँ। 1 साल नहीं देबो, हाँ। तो 35,000 और दे पड़ी। अच्छा, हाँ, तब वो 1 लाख 35,000। हाँ, हाँ, हाँ। और दुई ना देबो, तब वो चक्रवृद्धि ब्याज जोड़ा। अच्छा, चक्रवृद्धि, एक 35 के फिर लागे लागी ना? 1 लाख 35,000 के जोड़ा। अच्छा, अच्छा। हाँ। नहीं भैया, तो हम दे देब 6 महीने में यार, कोनो में व्यवस्था करके हमें दियो। 6 महीने में देबो, चाहे कई महीने में देबो, तब वो 35 लागी भैया। का जाने रहा नहीं, बाद में आओ तो बवाल करो कि हम एक महीनों में अरे यार, इमे तो लूटा तो भैया। तो जाओ भैया, ना है पैसा। अच्छा ठीक है, दियो भैया, दियो यार, हमें काम है पैसा, बस दियो। लिखा पढ़ी कर लियो। कितना चाहिए? अब सीधा 1 लाख चाही। लंबा बजट है हो। तो का करी भैया, जब हमें 1 लाख के नीचे तो कोनो मोटरसाइकिल मिली नहीं भैया। खेत ओत है, कितना है खेतवा? अब खेतवा होई जौन 1.5-2 बीघा है। तो पैसा ले जाओ ना। अरे भैया, तू खेतवा काहे पूछत हो? अरे ना दे पाओ तो तुम्हें कौन भरोसा, कहाँ जा भेरे तुम्हें? तो तू लिखाई लेबो। ओकर खतौनिया लाओ, हमें दियो, नकलिया निकाल लाओ और दे दियो, पैसवा तो ले जाओ, मगर नकलिया काल लाए दे जाओ। नकलिया तो हम भेज देबो व्हाट्सएप पे, उ बात ना है। ठीक है। लिखो भैया। आय? नमवा? महेंद्र नाव है। महेंद्र? हाँ। महेंद्र लिखो। साफ लिखे हो, लंबा बजट है। हाँ, ठीक। हाँ, नहीं, दूसर कुछ लिख दियो। नहीं यार। ए भैया, सही लिखो, इनका राइटिंग में बैठत ना है। सही। 1 लाख चढ़ा। हाँ, हाँ, चढ़ गया। अरे सार, डेढ़ कह दियो। डेढ़? तब? डेढ़ का? डेढ़ कुछ कहे हुए हो? अरे वो कोड भाषा हुआ यार। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ, चलो, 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 लिख दो। ठीक है। ठीक। तो नगद चाही कि ट्रांसफर? अब नगद दे दियो, चाहे तोहरे होए तो हमरे गूगल पे मार दियो। नंबर बताओ। लिखो। बताओ। 9565414639। 1 लाख होइ गए। मैसेजवा ना आया अबहीं यार। वहाँ पे आई हो, नेटवर्क ना होई तो। नहीं, नहीं, आइ गा, आइ गा, आइ गा। आइ गा? हाँ, आइ गा। तब वो नकलिया लाओ, सुबेरे दे दिहो। अब जब टाइम होई तो दे देब ना। टाइम होई दे देबे। तब? इज्जत से वहाँ नकलिया लाओ, सुबेरे दे दिहो ना। अरे मिलब अब तुहसे हम, बाद में मिलब। ठीक है, जाओ। क्या जानी कहाँ से, या कही जेके सोझे डेढ़ लिखो। हाँ, ठीक। हाँ, नहीं तुम्हें तनख्वाह हम कहाँ दे पाए भैया? का हाल है गुप्ता जी? बहुत बढ़िया। आओ जोखन, का हाल? सब बढ़िया, अपने बताओ। आओ, ठीक है, ठीक। तबियत, तबियत? बढ़िया है, ठीक। सब बढ़िया है? भेजे ना है जिनका? तू ही भेजो रहा? हम ही भेजे ना। आए तो रहा। आए रहा? 1.5 लाख ले गए। 1.5 लाख ले गए? तो कमीशन हमार? अरे तो कमीशन तो देबे करब, रुको, कुछ आवे दियो ब्याज व्याज हाथ से। ब्याजिया तो देबे करी। अरे तो ब्याजिया दी तब ले लिहो, कहूँ मने कम खाओ तनी भर, मार वैसे खाए खाए मोटान हो, तनी कम खाओ। 20,000 बना है। देखो भाई, 20 ना दे पाई, वो परसेंटेजवा कम होइगा, 35 दिहन है। अब देवाई दिहन तब? बदल गयो, कहा थे मुर्गा भेजो, मुर्गा भेजो, मुर्गा भेजे। अरे तो का और एक आठू भेजो, अब की एक जस हो जाई। ठीक है, ठीक। अगर वो खेता, वो नकलिया ना दे गए हो। दी सार को जानित है। अरे 2-2.5 बीघा है। घर वाला जानत है? हाँ, घर वाला सब जानित है। ठीक है। तोहरे नउवा बताए तब दिहन ना दी इतना हम पैसा। बढ़िया केहू दोनों भाई लड़त रहे। बहुत पैसा बाझा है हो। चलो, ऐसे कहा था कि आज टाइम पुरिया जात है, देता ही ना है, चाहे अच्छा रोड लेट जाओ, तब वो ऐसे कहूँ दे दिया था, 1000, 2000 भरतिया सब फंसाए है। चलो, एक दिन वसूली करा जाए। रजिस्टर उठाओ, मुंशिया को बुलाओ, तो चलो वसूला जाए। मुंशिया तो नहीं देखा था। मुंशिया इनको है, मुंशिया! हाँ। कहाँ तू हुआँ घूमत हो? अरे वहीं गए वहाँ। अरे कमीशन हमार लिखे हो? कमीशनवा? हाँ, जोखन यादव लिखा हुई। हाँ, लिखा तो है। 6 महीना पुरियाए के ओका कुल बढ़ाओ, कुल जोड़ के जौन है। सब जोड़ के 2 लाख कर दी था। हाँ, महेंद्र के 2 लाख करो। 2 लाख कर दी था। और वो और आगे जौन हिसाब लिखा रहा, हमें 20-20 हजार बढ़ाओ कुल। हाँ, 20-20 हजार उनमें बढ़ा दी था। हाँ। हाँ। ठीक है। सब पूरा फाइल कंप्लीट रखे हो? हाँ, सब कंप्लीट। नहीं, हम दिया बना 1 रुपया। हाँ, करे काम चाहे ना की हो। ठीक है गुप्ता जी, तो हम जाई थे और ध्यान रखो ना, ये बैठब नहीं, बीड़ी उड़ी ले जलाओ। अब कुछ नहीं है, अब आओ तो फिर वहीं बीड़ी पियाई थे। कमीशन वाले का करे आए भाई? ये कमीशन में करती आए ना। जाओ तो। मुर्गा भेजे जाई थे, फंसा चला जाते, कमीशन में कुल फंसा है। अब आगे कैसे भेजी? कौनो महीना ला भेजो कि महीने में दे दिए। भेजी तब की बढ़िया मुर्गा भेजब। हाँ। ठीक है। 40% महीने में ले लिया। ठीक, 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 ठीक। चलो फिर, ठीक है, गुप्ता जी, जय राम। चलो। हेलो, हाँ भैया, का हाल है? अच्छा ठीक है। कहो जोखन, ई बताओ, खाली बेचे लेके जाना था? हाँ, का है परसेंट जो लेके जाना था? गुप्ता जी, का बात है? कहाँ है वो जौन है, वो नाई लावा नकलियो दिया है। हम चिंता ना है का, ले चलो, ओकरे घर में बैठवाओ। जानी थे, हम जानी थे, चलो। चलो, ले चलो। चलो, ले चली थे। आओ, चलिए। चलो, दी सार नकलियो दी पैसो। अरे सार, अब तू परदेस भाग जाओ और कमाओ धमाओ कुछ। अब यहाँ बार ते हरदम ही सुतही हो, ऐसे कुल से ना एक साल होइ गवा सुतही लिहा। इहे कहो तो घरा नाहीं बताए का रहे, नहीं कहूँ पहुँच जाते सारे ना तो बेइज्जत कइ देते। भाग जाओ परदेस। ये करा हुआ, या आप कहाँ बैठा है बड्डू डुर का? ये बताओ नकलिया काहे नहीं दिहो भैया? क्या नकल? क्या नकल? हाँ। ई रुपया ले आयो, 1 लाख रुपया मार दिहन पट दे तोहरे गूगल पे पा। हाँ। और कहना नकलिया दे दियो, दियो। ये तो कहो जोखन रहा जौन घर तोहर पाई गया। अरे जोखन तो हमार घर का काहे बताई रे? रिस्क पा देवायो रहा। और कुछ नहीं, बकचोदी ना चल पाई, नकल दियो हमें बताई, नकल दियो। नकल सकल हम ना दे पाई, ठीक है? खेत हमार और नकल हम काहे दे दी? काफी 1 लाख मारे रहा। सूद पर तू क्या हो? हमार भाई हो, से ज्यादा ना टटा, नहीं तो मुँह मूद देब तोहरे हम। मुँह मूद देबो? तब? हम ही पैसा दे, हमरे मुँह मूद देबो? दिमाग ये जो खराब सारे लागे जौन हमें घर बता दी हमार। क्या जानी का करे पैसा हमार, तू घर का करे बता रहा था? ब्याजी देत रहे तो हम कहने बताई। देखो भाई, तोरे सबका चौचिया को तो तोरे अलगे जावे यार, दिमाग ना खराब करो, हम दूसर काम करी। कुछ नहीं, पैसा दियो हमार भैया, पैसा हम झांट उखाड़ के ना दियब। नहीं देबो? हाँ, नहीं दियब। तो नकलिया दे दियो। क्या से नकल? और हमरे घर आए का बकचोदी ना करो। चार आदमी सुना के पटीदार बेइज्जती हुआ था। सुनो, एक काम करो, तू हमारे पैसा घुमाए दो, तो ये मार दियो। क्या से पैसा, क्या पैसा, कब तू दिहा रहे हो पैसा? अरे भैया, लिखा पढ़ा है सुतारे कागज में नाव तहा। ना, ओमा काव लिखे हो, कितना होई गवा, तनी में पैसा बताओ। महेंद्र लिखा है नाव। हाँ। और गाँव तो लिखे ना है। हाँ। होई गए 3,15,000। तो यस तो तहार हमहू लिख दी। अच्छा, ये बताओ, ये तू ना बोलो पिटी पिटी भाई। बस चुप भाई, हमार छोट हो से ना बकचोदी करो, हमसे करो। ये बताओ, ये 3 लाख कैसे होई के 3,50,000? तब तुझसे बताए ना कितना ब्याज लागी, लिए खो लियो, नहीं ना लियो, तो का लाड़ हमार नाई दिया, 5,000 दिहा रहे हो, लिए खो तो लियो, नहीं जाओ। 5,000 दिहा रहे हैं? तब? हम जोखन तोहरे मुँह मूत मारे। अरे हमहू जाने ना, आदमी बताई ना हमें, सुनो जाने रहे हो? आदमी बताई ना हमें। कही नहीं कि जे सुतही पर पैसा दिया था, जब FIR कह दी तो उनके गांड मार जाई। हमें पता चला। ऐसे आओ पैसा देवाओ जोखन, का करे घर बताओ रहा बैठो इतनी। चलो इनके खेतवा तो जोतवाई दी। खेतवा जोतवाई दिया बा, बाल दिया, जुरते काट डारब एक जन का। जन आया भटकरा भरेंगे ना, खेतवा जोतवाई। अब तू नहीं जाने थे जोखन, का करे घर बताओ रहा हमार। चलो पैसवा दे दियो, कुछ बियजिया कम कराई दी थे। तो 5,000 दी तो है। 5,000? तब? 1 लाख दिया ना, 5,000 दिया था। तो हमसे का टटात था यार? काहे ना टटाई, हमें तो तो हम जाई FIR करी कि सुतही पैसा दिए थे। हमारे भर दे दियो ना, ना बियजिया दियो। भाई हम ना दे पाई यार, 5,000 लिए खो लियो ना नहीं करो, और हमार तो एक झांट ना उखाड़ पाई, हमें तो भाई पता लाग गवा। अरे तो इतना फायदा ना है, सूद दिया भैया, जौन है जोर जोर पैसा चलाए थे, तो हाँ, अब नरमाने हो? अरे तब नरमाई ना का करी, दे दियो कुछ, जौन आपन पहुँच लागे, जौन दे हाँ, जाओ तो 2-4 साल में जब जुहाई जका भेजी थे बम्बई कमाए POP काम में, ये कमाए के दी, तो 50,000 रुपया तुम्हें दे दियो। 2-4 साल बाद। अरे हमें ना करो भैया। वो चाहे जो हमें इमोशनल ना करो, दाढ़ी माथ ना लगाओ, ठीक है? हमारे भर दे दियो तू ब्याज। हम ना दे पाई कुछ। ये जाई कमाई, वह 50,000 लेखो तो लियो, और नहीं तो हम जाई भैया FIR करे। चल रे। अब जोखन अगर कोई घरे ले आयो हमरे, सुतही पैसा देवावे, तो तुही पीटा पकड़ के। अरे यार, ये जोखना बहुत बेईमान है यार, ये हमें लेके बझाए दीस भाई, ने हम सुतही पैसा का करे ली? तब का करे आयो हमरे घरा? तब का करो, काम रहा तो ले लिया ना 5,000। हाथ जोड़ी भैया, पाँच पाँच ना कहो। तब क्या तरह कही, पाँच करुआ? हम BP की बीमारी है हमरे, मर जाओ तो बात जाबो तू। तू मर जाओ तो ठीक है, किसानन का तू चरे खाए लिया था। मने बताओ, 10-20 हजार लेके तो तू 2-2 लाख रुपया ले जात हो खींच के, कहाँ दिए पैसा कुल? अरे तो कुछ जैसे 2 साल बाद दे दियो भैया, मगर कहो दे दिया भाई। हाँ तो दे दिया भाई, जाओ। पक्का? हाँ दे दिया, जाओ। हाँ, 50,000 दे दिया, चलो। 50 ना, 1 लखवा दे दियो ना। 1 लाख भूल जाओ। तो इतना कहाँ हम कमाए पाए भैया? तू बहुत लूटे खाए हो, अब ना दे पाई। अगर ज्यादा करबो तो मुँह मुतवाए देबे SO साहब से कह के, ठीक है? नहीं, का कुल ना कहो कोई से। हाँ। हाँ, अपने भर जाने रहो। तो एक काम करो, 5,000 दे जाओ, तनी बा काम रहा। अब नाई है, पैसा खत्म है, सब दे दिहन ना। नाई है? चलो ठीक है, जाओ भैया, अभी बकचोदी ना करो, हमें काम है, हमरे दूसर बात बताओ। अच्छा, तो थोड़ा ख्याल रखे रहो जल्दी वो ना। ख्याल है, जब होई तब होई, जाओ। सब यही जोखनक लागे। कहन सारे के ना घर बताओ। निकालो, मजे मजे निकालो। मजे मजे निकालो। अरे पैसा मांगे चूतिया बने, खप लूटा के कहो। लाड़ ले ले हैं। लाड़ ले ले हैं, हाँ, सही कहा। ठीक, हम जाई थे तब मिलब।